ऊ है। हाँ, और ये टेढ़ मेढ़ रोटी जैसे जान पड़े उ पाकिस्तान और इंडिया के नक्शा। हाँ। बिटिया तो दो है। दो ही है। हाँ। तो एक तो है थोड़ा ऑपरेशन ही है वो। यह पैरा, अतना पैरा कवन मेर? अकेले ढोवे खे, ढोई सब कवन मेर? घरे लड़कियन का कहे आन है, को उतई नहीं है, अकेले हम कवन मेर ढोई सब पैरा वाला गए। कहो भाई, हमार बिहावा न करइहो? हाँ भैया। बिहावा न करइहो? हाँ यार, तोहार कहन ना पंडित जी से एक दिन आए रहा। चलो पूछाओ। हाँ। हाँ। तो यही लगन में हम अबसिन ठिकवाई देई। हाँ, अबसिन ठिकवाई दो, रोटी के बहुत दिक्कत है। हाँ। हाँ। हाँ, तब खइकवा बनावे तो दिक्कत रहते हो। हाँ। तब रुको, हम आओ चली घरे। हाँ। और पंडित जी से यही लागे हम फोने बात करी। हाँ। हाँ, रुको। अरे वो बहुत बियाह कराई। हाँ, बियाह तो तोहार एक नंबर कराई। टेंशन काहे लेता? हेलो, हाँ पुतले भाई, अरे ई लड़िकवा आवा रहा, बहुत परेशान है, ई छटपटात है, मिनट मिनट पर आवत है हमरे ठे। आज दिन भर में दो तीन चक्कर आए चुका, हमहू आए ना पैरा धोवे, तो फिर अब आवा है। तो घरा चलाओ, क्यों 2 मिनट लागी? अब हमहू पैरे ढोवे जाते हैं, तो धोइते हैं, धोके देते, यहाँ के काज करब बहुत जरूरी है। हाँ, तो आओ घरे, जतने जल्दी होइ पावे। आओ, आओ, आओ। नहीं, कुछ करे नहीं देते काम धाम। चलो भैया। हाँ भैया, तो यही बैठो, पंडित जी चल गया, फोनवा कह दे ना, पंडित जी औते हैं। ठीक। और तू बैठो यही ठीक। हाँ, बस औते वही है वह। हाँ। अरे हमहू जाए थे, पैरवा बहावे के हन है, और देर बहुत होत है, आई जाते, तोहरो काम होई जात। हाँ, बैठो आओ का। पानी वानी पियाई? नहीं, पानी वानी। हाँ। सीताराम, सीताराम, सीताराम। बच्चवा के दुआरा आया है, हो आई गन। बहुत परेशान है, सीताराम, आओ सीताराम। पंडित जी। बढ़िया है बच्चा, बढ़िया है। हाँ, पाए लागी। खुश रहो, खुश रहो। अरे, मौत करो, मौत करो, यही लगन में एकदम जोड़ी तोहार सफल होइ जा। यह लड़कवा हुआ। अरे, लड़का तो नंबर एक है, हीरा है, हीरा। हाँ। यह लड़कवा हुआ। हाँ, तो बैठो, बैठो, बैठो। हाँ, तो बैठो। हाँ। ओथी, ओथी ले आयन है एक बार। नाय, बढ़िया की हो सब। अब आज सब हम सोच विचार के और फिट कई दी। परेशान ये बहुत है पंडित जी। हाँ। हाँ, बहुत परेशान है। और कहूँ नीक बिटिया देख के ठिकवाओ कहूँ। तो बिटिया तो है दुई ठो। हाँ। हाँ। तो वह कहूँ ठिकवाओ एक के, और यही बार देख दाख लियो मने लड़िकवा मने बहिन है तोरे सामने। खड़ा हो बच्चा, तनी भाई। आयो रे माँ। हाँ। इधर आओ, इधर, इधर। आते हाथ वाथ झटको। हाँ। हाँ, है। उठो, बैठो तनी। हाँ। लड़का है तर तर। वह लड़िका में कमी ना आई। हाँ। बैठ बच्चा, बैठ। एक नंबर लड़िका है रे बिटिया, वैसे कहा का देख के लो भाई जी है। हाँ, नाही है, लड़िका बहुत सुंदर है, हीरा लाख मा एक है। हाँ, वह है। हाँ। तो कस करे का है? अरे अब जब ठिकाए इनका बिहावा कौनो मेर कराई दो तू चाहे जवन। हाँ। हाँ। असो हफ्ता के अंदर करवाई दी। हाँ, पता के अंदर जतने जल्दी होइ पाओ उतने जल्दी। अरे खाए बनावे में का बहुत दिक्कत है, एक दिन इनके घरे हम जन ना। हाँ। कौन अकेले बनावत रहे तो छोट है वो है। हाँ। और ये टेढ़ मेढ़ रोटी जैसे यहाँ पर पाकिस्तान और इंडिया का नक्शा। हाँ। हाँ। अब बताई थे हमरे रोए रोवाई आवे, लेकिन रोए ना पाए। हाँ। और नाही तो अक्का हम बहुत परेशान हैं। और बहुत नंबर एक बियाह करवाइबे। हाँ। हाँ। नाही तो देखो कहूँ ठिकवाओ। और दहेज वहेज के टेंशन ना लिहो, पैसा कौड़ी के। हाँ। हाँ। अरे वो सब कुछ मिली। हाँ। और बढ़िया हम बियाह करवाइबे। हाँ। हाँ। अरे तू तो बहुत तमाम बियाह करइबे की हो, एक से एक। एक दिन में हम आठ आठ बियाह सुधवाई तो है। गोविंदा का तो तू ही ठीक। गोविंदा होइ गई, शिल्पा शेट्टी होइ गई, अजय देवगन होइ गए, और वो रवीना टंडन। अच्छा, उनको हाँ, तब मने बिहावा तो सब तू ही करइबे की हो, बढ़िया बढ़िया। नंबर एक बियाह कराई थे। अब आज देखो कहाँ है सब। हाँ, आज कहाँ पहुँच गए, कहाँ से? तो यह के जौन हम करेबे, राजपाल यादव घर से के बियाह करेबे। अरे तो देखो बॉडी साडी देखो पाया है एक नंबर। उठ रे पुतवा, उठ, उठ, उठ। हाँ, बॉडी वाडी एक नंबर। मार सपाट, सपाट मार। हाँ, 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 बस, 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 बस। देखो। पक्का आया कह दो। पक्का आया कह दो। गोदिया दिखाओ तो पंडित जी। गोदिया दिखाओ। या। इधर होइके, इधर होइके, हाँ, इधर मुँह के दिखा तनी। या। या, देखो। हाँ। देखा था? नंबर 1 फिट है। हाँ। तो बढ़िया है, तो सोधा जाए। हाँ, हाँ, देख लो, बिटिया उटिया होए जौन ठीक ठाक बताओ। तो बिटिया तो दो है। दो ही है? हाँ। तो एक तो है थोड़ा ऑपरेशन ही है वो। आयो रे माँ। हाँ। ठीक है। अरे ओका कुछ दिक्कत ही। तो मने ऑपरेशन कराया है? हाँ, हाँ। तो वैसे तो ऑपरेशन वाली चली? हाँ, चली। चली, वो परेशान है, चाहे जैसे। हाँ, ठीक है। अरे बताइए, दिना भर में खप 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 हमरे की तीन चक्कर आवा है। पहिरा मने नाई टारे दी से जाने तू जोनते पहुंचा कहीं, चलो। हाँ, तो वो है, परेशान है। परेशान, खाए को बनावे में बहुत दिक्कत है। हाँ, एकदम। और सब काम कइ ली, बस खाली बिहावा कइ दे, हैं, बाकी सब काम कइ ली। मेहनती है, मेहनती। पैरुखी भी है, डांसी है। वह है। हाँ, नंबर 1 है, यहाँ खइकवा नाय बनाए पावत है, तो कुछ दुबराए यही चिगा है। वही से देखो, चेहरवा देख के लागत। अब जहाँ चार रोटी सुबेरे खाए, वहाँ ढाल दे है एकदम गरागिरी जैसे। वह है तो। हाँ, लड़का बहुत नंबर 1 है। तो बिटिवा बताओ मने। तो एक बिटिवा वो है गए। हाँ। और एक और बिटिवा है। और है? हाँ। वो कैसी है? वो है बस, वो के मर्दा मरे वाला है। तो मने ज्यादा टाइम है? बस 2-3 दिन में वो मरी है, एकदम घाटन पर है। बीमारी ज्यादा है? बहुत बीमारी, हाँ। अस्पताल में है? और रोज कहा थी, "पंडित जी, तनी हमार कहूँ ज्यादा करो।" तो खट से अब जौने में ज्यादा लंबा टाइम ना, जैसे इनके से ज्यादा टाइम है ना। बाबा, 2 दिन में चले हो गया। हाँ। हाँ। तो वही कराई दे? हाँ, वही कराई। कि ऑपरेशन वाली? नहीं, वही कराई दे। हाँ। तो वही करवाई दे। वैसे ठीक ऑपरेशन वाली है, लड़का रहबे कि इनका लड़का कौन जरूरत? खुदे ये लड़का है भाई। हाँ। बहुत ठीक रहा। अब जवन जल्दी हुए तवन कराई दो गम से। तो हम करवाए देत है। हाँ। हाँ। ठीक है, तो जवन इनका, जवन मने ठीक पड़े, जल्दी हुए। तो जल्दी न होई जी, जल्दी। हाँ, जल्दी न होई। और तो मने बातचीत वैसे किहा? बातचीत दुई टाइम होए, फोन करते हैं। अच्छा। पंडित जी का हुवन जाए दो, वन जाए दो, बस ये टपकहिन वाले हैं। हाँ। और बिना होके बियाह के चली ना। जैसे टपके हैं तो सब टन से कइ ली थी। जब जोर तो कइ ली टन से वो। हाँ। हाँ। वो बहुत परेशान है। हाँ। अब ये पहलवा होके मेरी गाना। पहिलवा जौन हमें देखायो रहा एक बाजी दुई बिटियन का, हाँ। वह रही बढ़िया। अच्छा, वह लूरा अंगूरा। हाँ। तो एक तो वही महकत हुए वो। अच्छा। हाँ। और एक ठो बिहावा जौन कराव रहा, वो भागियो गए। बिहावा के दिना तो भाग गए रहे। बिहावा तो नाहीं भागा। वो कहाँ गए? वो हुआँ नेपाल भाग गए। उन्हें कुल के ठिकवाई दियो। वो भागत बहुत ही। और वो कहीं है ना ये। नाहीं, तब रहे दो, चाहे लूले लंगड़ी, भागे वाली ना रहे, है ने हो? वह कह के भाग जाए तब फिर दिक्कत हो जाए। और ये कहीं लकड़ी बहुत। तो का छांदे पड़ी। तो वही करवाई दी। तू यहाँ रखो 2-4 दिन वाला, बातचीत के किहिन की हो, जितने जल्दी ठिकाए जाओ, उतने जल्दी फिट कर दो। तो रुको, हम तारीख वारीख दिन उन देख ली। हाँ, अब जो यहाँ सही बैठा है, हाँ। तो यह का हम बनाई दी पर्चा। हाँ। और वहाँ हो जाए फिट। हाँ। लेकिन लंबा ना रखो। लंबा ना रही, लंबा ना रही। हाँ, वह है। हाँ। चश्मा नहीं लाना, बड़ा दिक्कत है। एक तो 2 तारीख में यहाँ बनता है। हाँ। तो वैसे बतिया चितिया कइ लो तो के वह भाई रुक के टपके तब और समस्या ना होइ जाई। अरे तो वह आधा टपे चुके है ना, वही उनका टपकाए के जुड़ते कैली टन से। हाँ। हाँ। ओके पास बहुत सारा सामानो है। अच्छा, वह चाहे। हाँ। अरे वो क्या टीबी उबी हो जा रहा। टीबी? हाँ। तो बहुत दिक्कत नहीं है। तो यहाँ 2 तारीख वाला हम फिक्स किहा देत है। कहि दो, बहुत से बात कइ लो और का। हाँ, तो बात वैसे है। हाँ। और 2 तारीख वाला, हाँ। उनको हम पर्चा वर्चा बनाई दी झट से। साफ साफ लिखो पंडित। हाँ, हाँ, खूब साफे साफ रही। हाँ। बड़े बड़े अक्षर में, हाँ। और या लो पर्चा, और 2 तारीख के एकदम पक्का जाने हो। हाँ। 2 तारीख 15वाँ महीना। हाँ, 15वाँ महीना। चलो ठीक। आपन तू सब व्यवस्था करो। हाँ। और जौन उ सब आगे होत है। व्यवस्था ये ना करिए तो हम करिए बे। वो तो करहिन पड़ी। हाँ, का करी भाई, साथे रहत है। साथे रहत है। तो ठीक है। तो भैया।